हमार बुढ़ऊ ना गजब के इंसान है। कई दिन कही जात ना, जा पाइप मांग लिया, केहू जा पाइप केहू मांग लिया, लेकिन घरे से निकले नाई। घरे जब निकलिहैं ना, कहाँ से पाइप मिले, का उनके लिया के घरो पहुँचा दे पाइपिया? जब गाँव में कहूँ थुआ बात व्यवहार बनाए न रहिहैं, तो कहाँ से दे पाइप? बकचोदन पता नहीं खाली घरे बैठा रहिहैं। इन्हें समझ में आए कि हाँ, खेत भरे को ना भरे को, खेत झुराता, लेकिन का करबी, समझ में आए। बेटवा पतोह ऐसन नालायक निकर गए हैं, खाए बनाए के घरे में सुता हन आराम से। आ ओनहू के बोलाए के चला धान सटकान बाटे, ओनहू ना सुनेन। उ बेटवा पतोहू के लगे सुन के ओनहू ऐसे बैठा हन। अब भैया हरियर काटे है, ले चलते बाल के खियाई। अब करत जाए, चाहे लियावत जाए, चाहे जिन लियावत जाए, हम एक्कऊ अब न करब। चली सटक ले बाल के खियाई भैंसी के, मनई वाला भाड़ में चला जाए। हमई का अकेले खाबई? चला पाइप मिल गया हो, मांग लिया है। घर में तो लौकतो ना हो। पाइप मांग लिया है, धई देत है। इनका सब पाइप ही नहीं मिले रहा। देखा के भरत है, अब भरे भी देखा का हुआ था। अरे बाप रे, धई दे यही मांग जांच के लिया के। का हो महारानी, गहतरा घूम के आइ गऊ? के गाँव घूमू? उ खेतवा में जौन धनवा सटक के रखे है, झुरवाए के बांध के, उ कहिया आए? देखा बूढ़ा, एक तो मूड बहुत ज्यादा हीट हौ, और दूसरे तू बोलबू नहीं तो का खाद धाई दे, फिर जाबू, गुस्सा लगवाबू का। वो देखा तनी हम घामे में से वैसे आवत है, इतनी भारी इनके तपनी होइ गयो, तब हमें एक झापड़ हमें दे देही। कहाँ से आवत हो घामे से? तो क्यों कह रहा घामे तू जाके बैठा, कहाँ जाके घर घामे बैठी रहू? जवन बिगहवा बोवा बा, धनवा लगावा बा, का हमरे भरोसे लगावा हौ? तो का हुन जाके सुती रहू का? सुती ना रहे, अखिया होय तो खोल के चल के देख ले, सटक के झुरवाए के उही कुल धरे है, का हमही कुल करी? हाँ, तुहू अखिया होय तो देख ला खोल के, पाइप ले को धरे है दुगरमा मांग के। खाली पाइपिये न मांग के धरे है उ। उ तो होत ना या, के जन जात रहा मांगे, तब तो केहू घर में से गोड़ ना निकल रहा, जाए मांग लिया आई। हाँ, ते आज हम एक हफ्ता से धान काटत काटत अकेले काटे, अकेले पीटे, अकेले झुरवाए, बान्हे, धरे, जर खाली पाइपिये लइका एक बर्तन कई देखावे ला। एक थारी खाबू तो लिया खूबे करे, पीट के ओसाई के। तोहरे भतारे कमाई खात है। तो का बुढ़वा के ले कमा के आवसन का? बुढ़वा तो पूरा चारों गिरस्ती, चारों ओर चौबगला, चारों कोने खेत बारी कुल देखत बा। बोवत, जोतत, काटत है, पीटत है, कुल करत है, घर में लिया के दे देत है, गोड़ फैलाए के खाली बैठ के खाई के बा। हाँ, हमें तो अकेले खात है, तू सब ना चापत जाता ना थरिया। चापत है त एक ठे तू करत हो तो मैं 10 ठे करत है। मतलब हम एक ठे तू 10 ठे? और का, वैसे कहा थे का? खानो में के कमो करे खोत का, खाली का भात ना आवे खोत है, चौरे धोए खोत है, के कमो करे खोत है? हम 10 काम करे, खानवा बनवे के गिनती ना होते में। एक काम कर, तो तू खाना बनावा, खेते के करा, बाकी हम बाकी काम रह कइले। खेते के ना करब, जब खाना जैसे हम करत है वैसे बाहर में तो करवाइब, हम खाना बनाई। तो कैसे ना करबू? तू तो बुढ़ऊ ज्यादा खात है। हाँ, हमार बुढ़ऊ खात है, तोहार भतार कम खात है। भतार का, भतार तोरे बेटवा है। बात तो सही है। हाँ, तो केहू खोई। हम इतना खाए, इतना के। खात हूँ अतनक, बिना ऐसे इतना खाए, इतना भाई हो। और तू तो हाथी भाई हो। हाँ, तो हमार तो सारा सरबस बा, हमें केहू कहे वाला ना हो। अब जो तोहे काम हो करा, हम जाती सुते। हाँ, उ पुअरवा लियावे खो। के जाए पुअर सुरा आने ना जा, पाइप मांग के लियावत ही। पाइप मांग के लियावत हऊ, और जो न गो तन दूर से पुअरा हम अकेले हमार लियावा ना हो, लिया के धरा। के लियाए? तू लियावा, तार भतार लियावे। जा बुढ़ऊ कह दे, बांध दे, गोलिया दे, तू ढो ढो लिया के धई दे। जा तोहई बुढ़ऊ से कह दे, हम का कर जाए का है? तो हम का कर जाए का है? ना जाबू, गोरू भैंस बिचा जइहीं। बेच दा, चाहे ऊपर पड़ गया, अब जाते बताओ थे उनके ने, जब पसर ही कहाँ है नो, उनके देखी कहाँ है। हाँ, जा बताई दे, हमें डर ना लाग। इनका देखा, यहाँ पसरा है ने, भैंसवन के ना खाए ले, इहे खाए के, जहाँ मन के तहाँ उलर जइहें। हे हो, हे, हे। अरे पागल हो गल त नाही का, इतना तेज मुँह में कैसे मार दी है? कनवा में खूटा डाल के सुता रहत का? खूटा ना, इतना बढ़िया नींद आ रहा, का करे डिस्टर्ब कर दी है तैं? नींद आ रहा का? खेतवा जाइए, तार माई बहिनी भराई। खेतवा के जाए भराई? मूड जिन खराब कर, रात में मच्छर काटे हैं ना, वैसे जाग है और इतनी टाइम सुताई दे खेत। तै जाई भर ले ना खेतवा, माई तो गई हो धान सान काटा तो तै खेतवा ही भर ले। तोहार माई हाथी सियाइन है, इतनी बड़ी बोझ पटक दे हैं दुआरे, और वही बदे लफड़ा करे हैं। कैसन लफड़ा? कि वो यहाँ पूरा खेत में धान काट ना है। जा तू पानी तू भैंसवा ना पसरा जी, जा खेत भरा। खेत तो हम से भराए ना, हम का बताई तो हमके। एक थरी चपवा। तोहरे से कमाई चापी थे। खाली बाप पूत एक थरी चापे के मिल जाए, संझा सुबह दोपहरे, बस खाए लेबा, खाए के दिन भर सोइबा। हाँ, वैसे बाबू कहाँ गए हैं? हाँ? जब जैसन बेटवा, जैसन बाप वैसन बेटवा, मतलब तू सुता है, तोहार बाबू कहता है, हम घूमत हुई है या कुछ करत हुई है। एक बात बताए, बाबू सुबेरवा कह रहे पुअरवा जाए के माई बांध के रखे हो, जाते नहीं उठाए आवा, जा। हम पुअरवा नहीं, जब तू का करबा? 2 मिनट सूत ले तनी और। एक काम करा, हम 2 मिनट सूत लेते, तू तब तक जा पूरा बानी है जौन उठाया आवा। जा लेके आवा, जा हटा, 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 उठा। जब खाए के तो ना मुंह लटकाए बैठे बा। तो यहाँ आधा भार है, आधा ना, ले तुरंत आधा चाप ले पहले, फिर जब पूरा हो जाए, पूरा जाके लिया चाप लेबा। आज हमें समझ में आई कि तै सगी मेहरारू हमार ना है। मतलब सगी और कोनो है का? हाँ, अगर सगी रहती, जौन कही तुरंत ही करती तै। हाँ, ठीक है, सगी ना है, जा, जा, तुरंत तू जा खेते, जा पूरा पूरा उठा के लिया धई दी हमारा एक। खाली पसरा रही है, एक ना काम, एक ना धंधा। गए पाइप मांग लिया, उहो न मिला होता। तू सबे सोचा था हम चोर है का? हम चोर ओर ना है, लेकिन का बताई ना, एक आटा पुअरा के जरूरत रहा, एक नाते सोचत रहे ले ले, जैसे चोरी ना करब, खाली लेके जाबे। चोरी तो रात में कई जात है, दिन में कौन चोरी कई जात है? लेकिन ई ना पिटाई गवा बाटे, अगर न पिटान होत न तब तो मुझे क्या क्या पूरा पुअरवे उठाई के ले जाइत, बेच आइत। नहीं, नहीं, बेचित न। जैसे काम रहा है ना, तो एक ठे सोचत है निकाल ले, लेकिन का बताई, सरवा के नसीबे खराब बाटे, पुआ एकदम पिटाई उटाई के बाटे है। ए! अरे, तू तो गजोधर के सड़ुआइन हो ना? हाँ, हाँ, तब का भा? तो ये का करत हऊ? पुअरा ले आए रहे। पुअरा? ई त हमें लागत हमार पुअरा हो ना? एकर पुअरा बा है का? नाही, ई हमार पुअरा बाटे। अच्छा, त हमरे बाबू कहत रहे यही खेतवा में रखे, कतौ पुअरवा ही नाहीं देखाता। लागत धनवा खेतवा में हो का? तोहार कतौ तोहार बाबू यही तो देखाई दी, कहत रहे ना। हाँ। आई रच के हमार ये पुअरवा उठवाई देता ना, तो हम लई जाइत रच के रखी आइत। अच्छा, त एमा कौन बात हो गई? गजोधर के सड़ुआइन, मतलब हमारा सड़ुआइन। ये फंस गया सी। हाँ, हाँ, चल, हाँ, चला, उठवाई दे। त काम बन जाए। चला, तोहरे उठवाई दे कम से कम। तुरंत, तुरंत रखवावा। ई तो दू ठे बड़ा हो गए। हे, छोटका, छोटका उठाई दे का? हाँ, उहे उठाए के धई दा हमरे मुड़वा पे। ला, ला, धोई दे, ला, ला, ला। तू इही रहा ना, कतो जाया जिन। अरे सड़ुआइन, का बात करत हऊ? अरे सरवा, ई तो गजोधर के सड़ुआइन आज हमसे काम करवावत है, लागत पटोरी जइहे तो मजा आई जाए। और रखा है, और जल्दी, बड़ा जल्दी। जल्दी, जल्दी आवत है तू। हाँ, हाँ, अरे हम बहुत स्पीड में काम करी था, हमके नहीं जनता है भाई। अच्छा, अच्छा, ला, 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 ला। ला, ले जा, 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 ले जा। ई त बड़ा फरहर हो गए काम करे में, एक नंबर। हाँ? कहाँ धरत हो इतना? अच्छा, ओहर से केहू और ले जात का? हाँ। अच्छा, हाँ, ला, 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 रह जा। अरे, इस तरह ना ओढ़ ला, नहीं तोरे ऊपरा कुल गिरे ना। हाँ, हाँ, ओढ़ ला। सही कहा थे। हाँ, ओढ़ के, हाँ, ऐसे ही ले जाए जात है। ला, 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 ला। यही रहा? हाँ। अरे राम रे। आज तो काम बन जाए कुल। आयो, एक काम करी का, हमहीं फेंक देई का एक दू ठी, फटाफट? तब तो निक हो जात है, रच के। चला, ठीक, ठीक, हम फेंक के आवत है, तू ही रहा ना। हम ही भाई, जा, जा, तू फेंक के आवा। मजा आए सरवा, एक के चक्कर में कुल। यही खड़ी रहा, तोहार हम पूरा फेंक देते हैं ना, हाँ। हाँ, हाँ। एक के चक्कर में पूरा माल हमार होइ गया। अब मजा आए। कुल ले जाए खाओ। हे, ये बड़का खाली ना जाए, दू छोड़ दे। दू छोड़ दे, हाँ। और बाकी कुल अच्छा ले चला। हाँ, ले चलते, ले चलते। हाँ, हाँ, ले चला, हाँ, ले चलते। अरे, चलो, बड़ा भारी। भारी है का? नहीं, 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 ये हम लोग उठाई लेते हैं। तू टेंशन जिन ला, हम फेंक देते हैं। बेचारा से उठता ना है, बताओ, बताओ, काखा तो पादा तो कैसे लेके जाता है। जल्दी, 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 जल्दी रख। हाँ, हाँ, हाँ। फेंक देते, कुल हम फेंक देते। कुल फेंक दे। ऐसे तो दू ठे उठाए के लेके जाना है। हाँ, हाँ, हाँ। अब मजा आए, दीदी एकदम खुश हो जाए हमरे ऊपर आज। अरे राम रे। तू तो लड़का है, तोहे कहाँ थके के चाहे? नहीं, नहीं, थकत कहाँ है, हम फेंक दे पूरा। नौजवान वैसे देखात है। हाँ, हाँ, रुका, इहो कुल फेंक देते हैं। खाली यही दुई ठे ना जाई पाए सरो, यही बड़ा अफसोस होता। कौनो बात नहीं, राती माई केहू की चोरी कइले। का चोरी करे कहत हो? नाही, जैसे ये कहत रहे कि अगर अबहे हम एहर से हटवाइत ना अपन पूरा, त केहू न केहू त राती माई के जरूर चोरी कइले जाना तब है। बात सही बात, हमार गाँव ना बहुत बड़ा अथुआ है, अगर एक्कौ कुछ छोड़ देबू ना, तू चुराई ले जा। एक काम करा ना, इहा उठवाई ले जा ना। एके रहा दे के हम संझा के अपने दीदी से उठवाई के ले हाँ, वैसे भी बड़ा बोझ हो गए। वैसे कहा थे कहिया का आई हो तू, हैं? हमें तो यहाँ एक महीना होइ गया, तू तो है ही ना दिखाता। हाँ, का करी, बनारस गए रहे ना काम करे कुछ दिन, अगर जाने होइत कि गजोधर के सढ़ुआइन आई है ना, तो पहले आई। लेकिन वैसे सही बताई ना, हम तोहे चिन्हित ना आए। अरे गजोधर के बड़के बाबू के लड़का हम हई। गजोधर के बड़के लेकिन ये जान गए बियाह होई गए, हो गए तो गड़बड़ा जाए काम। अच्छा, जौन हमने छोट छोट संगवा खेलत रहे, उहई का? हाँ, हाँ, जवन हमने का कहे, जब ढुकुलवा खेलत रहे, बहुत धनवा वनवा तोड़े रहे, तो पी के दादा बड़ी मार मारे रहे ना। हाँ, हमें तो है जवन अमवा के पेड़वा बांध दे रहे। बांध दे रहे। हाँ, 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 याद आई गई, याद आई गई। वैसे तू बहुत नीक लागत है यार। हाँ? हाँ। अरे सरवा तो। अच्छा ठीक है ना, चला अब जात है तनी हम खेते से आवत है। हाँ, हाँ, ठीक बा, कौनो बात नहीं। हाँ? तू जा, बिंदास जा, तोहार जब मन करा करे तब चला आवा करे, जब मन करे तब चला जावा करे। अच्छा चला ठीक है, सढ़ुआइन तब जाए। हमार ऐसे हाथ बटाए देवा करे, चोरी थोड़ा बहुत यार, बस। का तू बरबरात हो बहुत? कुछ ना, उहे कहत है कि जा अपन काम वाम कइ ले। टाइम वाइम मिले तो चला आया, 2-4 मिनट हमहू बतियाई लेवे। छोट छोट रहे, ढुकलो खेलत रहे तो ऐसे खेल जाए आज शाम के हमने। अब कहाँ खेलबा, अब तो कौनो लड़कवन ना है दू जने में। कौन दिक्कत है? हम तू, ओकरे बाद मेहरारू लिया है क्या? हाँ, काम हो जाए। हमार शादी होई के जानू, 1 साल होई गए। मेहरारुआ के लिया खेलब, हाँ। कौनो तोहार बियाह हो गई क्या? हाँ, 1 साल होई गए। वैसे कौनो दिक्कत थोड़ी ना हो, हमने तीनों जने खेला जाए, और का जने बोला? दिक्कत हो, हमार तो बॉयफ्रेंड खुद ही बाटे। का भा? हमें कौनो दिक्कत ना बाटे, अपने मेहरारुआ के लेहे आया। हाँ। काहे होता तो हम अपने बॉयफ्रेंडवा के बोलाए लेहे होइत। कहिया से तोरे बॉयफ्रेंड होई गए? जहिया तोहार बियाह भर हमरे बॉयफ्रेंड भाई 1 साल होई गए। हाँ। हाँ। चला अच्छा, कौनो बात ना हो, रात में कवन पता चले। हाँ? कौनो बात ना हो, चला रात के तब मिलब ना, ढुकुल खेला जाए, मेहरारू के साथे आई। हाँ? मतलब मेहरारू हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक है, जात है हम। मेहरारू के दिल के, तू मेहरारू के लेके आवा, चाहे वही ऊपर पर जा, हमसे का मतलब, हमार जौन काम रहा होई के जौने बदे काय रहे। लेकिन सारवा, ई दुई पुअरा जाए त जाए कैसे? लेकिन राती में नहीं आइब, राती में त चोरी कहलाए और हम चोर थोड़ो न है। भाई सबे, तू ही सबे बतावा, हम चोर है? दिने में जौन सामान लई जात हो के चोर कहते, जे राती के चोरी करे ओके चोर कही जात है। केहू तो बा नाय, जाए त काल दुपहरे आइब, काल अगर केहू न रहे तब एमन से चार भाग करब, तब लइके जाब। जइही कैसे ना, फिलहाल चली देखी कहाँ बा दीदी। एक्शन। ई आलू बोआ हौ का? जाम त गवा बाटे, लेकिन नाही, ई तो अबहीं बोआन बा। खोद के देखी। कैसे खोदी, त लकड़ियो ना मजबूत बा। हे भगवान, हमें लागत है ई मजे के अंदर बाटे का, जाम ही गई बा। जाए दे, एके ना लेबै। देखा भाई लोग, हम चोरी नाय करित, खाली देखत रहे जाम बा कि नाय जाम बा, लेकिन अगर ऊपर होत ना त हम निकाल के लेके चली जाइत, लेकिन का करी, अंदर बाटे। जाए दा, थोर के और बढ़ जाए ना, तब खुरपी और बोड़िया दुन्नो लइके आइब, ताकि खोद के और भर के बोड़िया में लइके जाई। देखा, हम चोर ना है, चोरी ना करब, खोद के खाली लइके जाब। चोरी रात के कई जात है, दिन के नाय। अब तू जल्दी जल्दी बढ़ा, ताकि हम तोहके बोड़िया भर के लइके जाई। हे माई, कहाँ पुअरवा रहा? बाबू कह रहे हैं खेते में हउवे, गए ओई खेते में हइये ना है पुअरा। अबहीं हम बान्ह के बड़का बड़का दुई बोझ आए और कुल छुट्टे रहा, उ जोतलके खेतवा में तो धइ के आए है। कौनो जोतलका खेतवा में? जौन बगलिए जोता हो खेतवा। कौन बगल? दू ठे बड़ा बड़ा बोझ रहा? हाँ, दू ठे बड़ा बड़ा बान्ह के आए और कुल छुट्टे गोलियाए है। कई बोझ रहा हो? 10-12 ठे? हाँ, 10-12 बोझ रहा हुई। तब वही हौ ना, दुई बोझ खाली बड़ा बड़ा हो गए, ओकरे बाद हमें लागत ना लिलगा खाई के कुल। खंझरिया लिलगा खाए जाए, फरलका धनवा लिलगा खात है। ई हम गजोधर सड़ुआइनिया कुल उठा आया लिए। हमें चौन्हावई। अरे सही माई, खेते ओते ना रहा, हम जाते ही दुकानी पे। हम कुछ ना जाने, हमार पुअरा कुल आवे चाहे दुआरे। और दीदी? और ठीक है, लेकिन दीदी कैसे? अच्छा, तू उनकर सड़ुआइन हौ का, गजोधर के? हाँ, काहे, तू हमके ना जानत हौ का? नाही से का कर दे, देखे है तोके न, तबे हम कहे कवन लड़की तू हमके भले मत पहचाना, लेकिन हम तोहके बराबर पहचानी थे। साल भरे में भले एक दइया आई थे, लेकिन हम तोहके बराबर जानी थे। तो साल भर में कहाँ तू कई बार आवत हो? जैसे महीनवा में एक बार हमेशा भले आई थे इहाँ तोहरे इहाँ, लेकिन तोहे हम बराबर जानी थे। लेकिन हम ना कहूँ आई जात ना, ना करे वजह से ना जाने। हाँ, वो बात। अच्छा, ये बतावा, इतना ही, ये कोहड़ा ही हो ना, पिछवा देखा। हाँ, कोहड़ई बोआ है। कोहड़ई बोआ है, वो अब छुआ लिलगा सिलगा ना खात रहत है ना, आई की। हाँ, हाँ, लेकिन ई बतावा, फरा एक्कौ नाई बाटे। नाई फरा रहा ना, तो लिलगहवा आइके खाइ गए, बहुत ना नीचे आइ जात है। ई तो मतलब बढ़त बढ़त नीचे आइ जात है। हाँ, हाँ, सही कहा तू। ऐसे हमरे घरे बोआन बा ना, इतना, इतना बोआन बा, इतना बोआन बा, इतना, इतना बड़ा बड़ा कोहड़ा फरत है, लेकिन तोहरे यहाँ देखा थी, एक्कौ नाई फरा बा। फरत है? और का, इतना बड़ा बड़ा फरा बा। अपने दीदी के यहाँ लियाइन होबो? हाँ, लियाई है। तो उसका दो एक कतरा तनी हमें दे दे हैं, सब्जी बनाई। अच्छा, चाहे तो है, हाँ। तो हमसे कहा ना, हम ही लिया के दे देब। तो उहे कहा थी लिया के दे दू। अच्छा, ठीक बा, संझा के लिया के दे देब हाँ, ना? ठीक हो, लिया के दे दू संझा वैसे ही फुलवा तोहार फरत उरत है कि नाय? बड़ा बढ़िया लागत देखे में। हाँ, फुलो फुलात है, उ तो हर सीजनिये फुला, देखत ना फुलान हो गई, फुलान हो फुलो उलो। रोज तोरबो करत हैं सब जने, तोर पूजा पाठ करत हैं। अच्छा, हाँ, कहत रहे दीदी ना कि अब मजे टाइम होता टे। चली, अच्छा, तोहे कोहड़वा तो चाहे ना? हाँ, जाई तो काट ओट के लेहे आई तनी ना। तनी लेके दे दो, सब्जी बनाई, सब्जी हमरे ना हा कुछ। हम लेके आई, चिंता मत करा तू ना। तो जल्दी आओ। हाँ, हाँ, ठीक बा, जात है। ठीक हो जा। बोलल में बहुत सही लागत है, हमें लागत सही होए। अरे राम रे राम, जैसे बलात्कारियों के, बलकारियों के हमरे के यहाँ काम ही ना लागत। अब आवा जा, तोहरे मौसी के लिलगा ले जाए, देखात ना हो का रे? आय? काहे के हमरे मौसी के लिलगा ले जाए, तोहरे मौसी नाई बाहिन, अपने मौसी के दे दे लिलगा। देखा, मारे बाएं हाथ से ना दाहिने हाथ। देखा बुढ़ऊ, भाई मारा जौन हाथ ना आवे, दिमाग सही होइ जाए। का रे उल्टा चोर कोतवाल के डांटत है, आइ के लड़त है हमसे और हम तू रास्ता में का करे खड़ा है यार? ई ना, हमरा गुस्सा लगा रहा। अब बलात्कारिया है, वैसे बलकरिया है, ओकरे किहाँ गरे फर्श। अच्छा, तई गजुदरक सड़ुआइन ही ने? हाँ, काहे, कौनो शक बा का तोहै? नहीं, नहीं, हाँ, तो सुन बच्ची, उहै हम कहत हई, उहै बलकरिया किहाँ गरे हम ना फरसा, हाँ, फरसा ना ऊ, का कहत, पाइप, पाइप, हाँ, पाइप आने, जाने, हमार खेत तनका भरे के रहा, तो सरवा डायरेक्ट ही नहकार देस, कहत हम देबे ना करब, और हम कहे कि जब कुदार फरसा आवत है आने, तो हम तो ना नहकारित, कहे जा जिन देहा, हमरे पास कुदार फरसा होइ गया। आज ये बड़का कुदार फरसा वाला होइ गया, पाइप वाला होइ गया, हमें देबे ना करेन है। हाँ कक्का, मतलब बुढ़ऊ तू सही कहत है, या ई बतावा, हाँ? तोहार सामान में जरा पैसा ही नहीं लगा बाटे। हाँ, ऐसा लगत है कि हमार फ्री में आवत है। हाँ, एहन लेके चला जाए हम उठाए। बिल्कुल सही कहत है, जना तोहरे सामान में पैसा ही नहीं आई। ई का ले है? ऊ तो हमार सामान हो गए। अच्छा, हाँ। अच्छा, अच्छा, तै गजोधरा के सड़ुआइन है ना? कई दैया पूछबा। हाँ, तै जब बच्ची आवत रही ना, बड़ी छोट के रही ना, तब इस तै के जानी थे। और का कही जात है, तो न, हाँ, तही रही है। हाँ, हमरे से लड़कों के सथवा जवन तै ढुकुल खेलत रही, धनवा गिरा रही, तो मारे रहे। हाँ, हाँ, अच्छा, तो हई पी के दादा है का? हाँ, हाँ। अरे बुढ़ऊ, हम तो तोहके पहचानबे अच्छा नाई बच्ची, एक करे। बात बता। का? तै तो वही समय ये बहुत चोरी करत रही, अब तो ना चोरी वोरी करती ना? का बुढ़ऊ, तोहू तब गदेला रहे, तब मान ला सामान उमान लेके चली जात रहे, तो इतनी बुद्धि ना रही ना। अच्छा, और जैसे छोट का रहा होगा, तू केहू के सामान उठाए के लेके चला जात होगा। नहीं, नहीं, ये कुल काम नहीं करत रहे हम। जैसे गदेला रहा तब क बात हम कहत नहीं, हम गदेला अब तू ही बतावा, इतनी बड़ी हम होई गए है, हाँ, तो अब हम चोरी करब? नहीं, नहीं, चोरी हम नहीं करीत, नहीं, सामान नहीं, बियाह लेइत शादी है। तुम्हार होई गया, हाँ। तोहार, तो चोरी काहे करबू? चोरी रात में कई जात है, दिन में थोड़ी ना। हाँ। जैसे कि चोरी, जैसे चोर और रात में चोरी करे आवत है ना, हाँ, तो ओके चोर कहत है। हाँ, हाँ, ई कहत है कि तोहरे मौसी का हाल चाल है? जैसे कि बुढ़ऊ देखा, हमार मौसी तोहके पूछतिन उछतिन नाहीं, तो तुहू मत पूछा करा। अरे, तो जैसे का हो गए कि जैसे एक दिन पूछे रहीन, हाँ। कि हे जौन तोर छिनराव बुढ़वा दीदी के हो गई है, का कहत हन पी के दादा, हाँ, हाँ। कैसे हैं? हाँ। हम कहे ठीक हैं। हाँ, ऐसे पूछे रहे। हाँ। बहुत, लेकिन तोहार मौसी जब न बच्ची तोहरी की नाई रही ना, एकदम पतील की और गोर के एकदम बहुत एकदम ना खतरनाक और झकास लागत रही। पूरे गांव के ना जितना हमरे उम्र के पूरा लड़का रहे ना, तोहरे मौसी के पीछे पड़ा रहे, लेकिन केहू बात तक ना कह पावे, खाली हम्मे छोड़ के। हम ही यही रहे, थोड़ा बहुत बात कइ लेत रहे बस। अब ठीक है ना? वो कैसे कि तोहई बात कइ लेत रहा, हमार मौसी ऐसन तोहरे में का देखत रही? अरे तब बुढ़ा गए, तब जब जवान रहे ना, तो एकदम जान तो बॉडी सोडी बनाए रहे चौचक एकदम, तब एकदम हीरो के नाई लागत रहे। और ओकरे बाद सबसे पहले ना हमरे पास गड़िया रही, ओकरे पास केहू पास ना रही, कतौ लिया जाए करा, तुरंत बैठाई लिया चला जाए। वैसे बुढ़ऊ, अब भाई तू बुढ़ान ना है, अब जवान ही लागत है एकदम अपने बेटवा के नइया। हाँ, हाँ, सही कहत हो। हाँ। वैसे अगर एक आध दाई मौसी तोहर आवे त हमें तनी बताऊ। हाँ, हाँ, काहे के ना बताई, बताई, बताई देबे। हाँ, चला, ठीक है। नंबर उम्बर चाहे तो बताई दे, नंबर दे दे, बतियाई ली है। हाँ? हाँ। चला, ठीक है, एक दाई तोहरे घरे आई तो बतियाऊ हमें ना। हाँ, बिल्कुल ठीक बाटे। अब हम का है, ऐसन बड़ा संभारत है? जैसे बुढ़ऊ हमार सामान बाटे, अब हम चलते, हमके लेट होता है। चला, ठीक है। हाँ, बाद में मिले। हाँ, हाँ। और बलात्कारिया चिल्लाए कहा था रे, सुन, बलकरिया, सुन ले। आ जा तू सब ना, इते खाली हमरे बेटवा पतोहू के नाते ना, इन्हने मनमानी होइ गया, अपने मनमानी सामान दे ले लागत हैं। अब आवत जा तब तोहे सबके बताई थे हम। अरे राम रे राम, अरे राम रे। का रे पतोहिया? का? काव करत है? आँखी से लौकत है, इतना हा कान है। और ये हमरे झोलौन तई के कौन काम आई के रही, हलिया के धई दी। शीशा का कहीं आपन ले लेवा कर, समझी? एक मांगे लागत देबे न करिए, और यहाँ लिया के धरे हैं, पता नहीं के था बिना। ओहे कुल चोटी रेंगत रहे, सिन्नी चोरा के रखे रहा। हाँ, हम ही तो चोर है ना, हम ही तो रखबे करब। ये निकाले गए नहरू कुल में रेंगत है। और एमा हमार चश्मा वाला डब्बो रहा का है? वही में होता। कहाँ है? हम आन्हर है का? ले देख, एमा चश्मा वाला डब्बा रहा। और करे? अबहिने के रखे हैं हम। और में एक गोल के इतना बड़ा डब्बा रहा, उ का भा? ओमा हम 500 रुपया रखे रहे। अबहीं के तो रखे ही रहा ही में। तो गायब होइ गया अपना एमा में से। तो हटा, हटा ही का तो होगा तब। और ये कुल हमार चुनवा का करे बाहर मा रख देत है। यही भाई रखे है। यही रखी है तो का जमीन खाई गया, का आसमान निकल गया करे? अच्छा, गजोधर के सढ़ुआइनिया आए रही। तब से और केहू आए नाहीं ना, खाली वो एक लड़की आए रही। यहीं आई रही? हाँ, मैं लगो बैठी रही। हे बड़ी भगवान, तोहई का बताई, उ त नान में चोर रहबे करी, लागत अबहियो चोरी करे से। तोहई का कवन जरूरी रहता है, ओके नाहीं जानत रही त कैसे बैठाई यहाँ? उ का है, हमको जब सढ़ुआइन नहीं तो हमके ठीक है, वो तो अपना आग बढ़ गई ना, बोला थोड़ो रहे। हाँ, तो बुद्धि तो हौ ना एक पैसा के तोहरे, बुद्धि रहत ऐसे ही ससुर के साथे अपने ऐसे ही बैठतू खटिया पे, हाँ? और ओकरे बाद ही आग चोरी कर लेके तोहे पता ही ना चला। पहले आग में हम बैठे रहे, तो पीछे तू आग बढ़ गया, तोके नीचे बैठे के चाहे ना। तोहर ना दिमाग खराब, तुरंत यहाँ से उठ और जो तुरंत ओसे मांग के लेके आओ हमार चश्मा और पैसा। हमें चाहे बस यही बताइ देत है तोहई। हम न जा मांग तोहार हो, तू जा मांग, तोहरे काम की चीज हो, हमरे काम की चीज ना हो, न जाब हम। जात है, अगर ना मिला ना तब तोहई बतावत है। हाँ, आए खाए जाया। और वो पाइप मांग के धरे है, जाके मैंने खेत भर दिया। पाइप लिया दे हो ना तो ऐसे फैलाए के भरत जा दोनों जने, का करत हऊ? हैं? हम मांगे, हमार काम रहा, मांग के लिया के धई दे, तोहार खेत भराए चाहे जिन भराए, तोहरे ऊपर हो। ई सरवा 500 रुपया खाली एमे बुढ़वा बतावा रखे रहा। ई दुई ठे डिब्बा, ई डिब्बन का हम करब त करब का? एके त मान लो साइड में रख देत हई, लेकिन एमे चश्मा बाटे, होइ सकत है कुछ काम दई दे चश्मा। ये तू पहले बतावा, का चोरावत है? एहर कर पहले, सामने कर। का है बुढ़ऊ? सामने कर तक पहले, सामने कर। अरे राम रे राम, हम तो सोचे तू चोरी छोड़ दे होबू, लेकिन तू पाँचों साल में उहे रहो और 25 साल के होइ गयो ना, तब उहे चोर हो। 25 साल है, 20 साल का भाई है। हाँ, तो उहे पाँच आगे पीछे होइ जात है। ये पहले तू बतावा, पहले रुक, भागी जिन कतौ, रुक, गिनत पहले पैसा पूरा हमार। हाँ, 500 है। हथवा छोड़ा हमार। हथवा ना। अरे राम रे, डब्बा उठाओ, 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 तुरंत उठाओ, उठाओ, उठाओ। पहले ही तू बतावा, इतना चोरी कवन सिखावत रे तै की, हैं? क्या सिखावत है? देखा बुढ़ऊ, हम चोरी नाय करी। हैं? कहे ना खटिया तोहार बिछी रही, ओपे ही सामान पड़ा रहा, हम पाए हैं तो उठाए के लेके चल गया। हम सोचे जौन दूसर केहू लई जाए, हम लई जाब, अगर बुढ़ऊ पूछे ही तो दई देबई। हाँ, जैसे कि वहाँ एक इंसान बैठे ना रहे, ओए हमार पतोहिया ना बैठी रही, हैं? कवन तोहार पतोहिया? अरे राम रे राम, खटिया पर से चोरी कइ ले चली आवत है, वहीं तोहे पतोहिया ही ना मिला है। वही खटिया, अच्छा हाँ, शायद तक वहीं पड़ा रहा का? हाँ, हमें बताए से, जब बताए से गजोधरा के सढ़ुआइन आई रही, तब भाई हमें शक होइ गया कि तोहरे अलावा और केहू चोरी कइ नाहीं सकत, समझी? जैसे कि तोहके हम चोर दिखात ही का? अरे राम रे राम, अब भाई चोरई ना, 500 रुपया चश्मा हमार चोराई के ले चली जाऊ, अब भाई अगर चोरई ना हो। चोरी करे के होत ना, त राती कई चोरी करे जाइत, दिने में नाई। राती कई चोरी करब, चोरी कही जात है, दिने के नाई। ई तो सामान वही पड़ा रहा, उठाए लिया है। हाँ, तो रास्ते में कई दिन तोहार मौसी और माई भेटाई जइहे, तो नहु उठाई लिया, कह देबे चोरी नाई करे है, दिने मिली रही। हाँ, तो कौनो बात नाई ना, राती में चोराइबे तब मान जाए कि चोरी करे है, दिन में उठा लिया कौनो दिक्कत ना बा। एकर दिमागवा हल्का होई, तै के चल जेल में अब भेजवाई, तै बड़ी होई गई ना, नाई, बुढ़ऊ, हाँ? बुढ़ऊ, अब ऐसा गलती ना होए। हाँ? अब हम सच्ची में तोहरे नाते वो वाली चोरी छोड़ दे रहे, कहबा त ये वाली छोड़ देबे, लेकिन जेल में मत भेजा। हाँ? बुढ़ऊ, तोहरे आगे चल ठीक है, तै इतनी जवान लड़की होई गई, तब वही के लिहाज करत हई, छोड़ देत हई। और लेकिन आइंदा से ना चोरी करे, ऐसे चोरी करबी तोर बियाहवा कैसे होई? हैं? बियाहवा छोड़ता, बियाह के करे जाता है, बड़ा बियाह करे जात है हम हो। करे तब चोट्टिन के और चोरन के तै सरदार बनबी का? देखा बुढ़ऊ, हम कहे एक दइया ने 1000 दइया कहा थी कि हम चोर ना है, ना है, राती के चोरी करब। जेल में नहीं, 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 अच्छा नहीं बुढ़ऊ, सुना, हमरे घरे जिन बताया बुढ़ऊ, हम जाते, तू जैसे कहबा हम वैसे करब। तो का ई अपन घरवा छोड़ के कतौ और जाबी का? नहीं, अपन घर छोड़ के कतौ न जाब। तू कहबा तोहार धान कटवाई, पिटवाई, कुल करवाई देबे, लेकिन हमरे घरे जिन बताया। चल ठीक है, बिहान सुबेरे उठ के आई जाई, धान हमारे ऐसे भी कटवावे के, ठीक है? जैसे कही दिहे सच्चो में बुलाए का? का बरबरात है? हाँ, सुबेरे अरे आई जाई। कौनो बात नहीं, तू सोए के उठा ना रहबा ना, हम का कहा थे नो के? हसुआ दराती। उहे हसुआ दराती लाइके पहुँच जाब तोहरे। हाँ। खाली खाना बनवाए रहा बस। और तई भैंसी वाले में कहिया से रहे लगी? ए बुढ़ऊ, एमे भैंसिये रहा था, हमार घर वह बाटे। ओमे हाँ, तो जो अब यहाँ का खड़ी है, चल निकल अब। हाँ, हाँ, अब चोरी छोड़ दे, सुबेरे आ जाई 5 बजे। ठीक बा बुढ़ऊ, हम ना चोरी करबै, लेकिन खाना बनवाए रहा ना। हाँ, चल, ठीक है। सब्जी पूड़ी। हाँ, अब तो, अब इतनी बड़ी हो गई, चोरी वोरी छोड़ दे। देखा बुढ़ऊ, चोरी नाय करित, कई दैया कही भगवान तो कि चोरी नाय करित, खाली पड़ा रहा सामान उठाए लिए। चल, अच्छा, जो भाग, अच्छा, चल निकल। ठीक बा, लेकिन हमरे घरे जिन बताए। हाँ, सुबेरे 5 बजे आ जाबी, धान कटवावे तो ना बताई, जो। हम तो 8 बजे सोई के उठी थे। हाँ, 5 बजे का 4 बजे हम चली आई। जो अब, निकल। हे भगवान, बाप रे बाप, ऐसन लड़की का होए, बताओ, अबहीं तक चोरी करत है। चली हमहू। ऐसन ऐसन तो चोर होइ गए, लड़की होइ चोरी करत है। केथा चोरी होई? अरे हो गजोधरा के सड़ुआइनिया आइके चोराई लइके रही अथुआ। और जवन उ पुअरवा बांध के धरे रहे, दुइये बोझवा बा, और उ बोझवा कुल 10-12 बोझ का भा? का भा? हाँ। कैसन का भा? कोठिया से उठा के ले आई है। नाही, हम का करे ले जाई? हम गबई ना करे खेते में। पूरा दुइये बोझ बा, कौनो उठाए नहीं है। हाँ? इतना मेहनत करे, काटे, पीटे, बांधे, धरे, और तोहार सबके लियावा ना भा। का बताई? अच्छा, तै चल, हम देख के आवत है खेते में। हले, हे, ले चल। चली? तै चल घरे, हम खेते में देख के आवत है, हमहू जाई देखी, हमहू तो रहे बंधवाए रहे 10-12 बोझ। लियावे के होए। हले, ई कुल चोराई ले ग रही, गजोधरा के सड़ुआइन। इहा कुल होत है। सड़ुआइन से याद आई करे, उहे तो ना चुराएस कर, लेकिन नाही, पुअरा का करे चुराई के। चल, अच्छा, हम देख के आवत है। भैंस गोरू यहाँ रखे हो का? हाँ, हाँ, ठीक, चल, हम देख के आवत है, तै जो। हाँ, बाकी हेर के तबे लेके हाँ, हाँ, ठीक, हम देख के आवत है। ई बुढ़वा काउ बताई ना, पहली बार सरवा जब छोट के रहे, चोरी करे रहे, तबो इहे पकड़े रहा। अब बड़ी के होई गे चोरी करे, तबो इहे पकड़े से। ई बुढ़वा के ऊपर ना एकदम जना ई हमरे ऊपर शनि ग्रह बन के मंडरात रहत है। जहाँ जाइत है, इहाँ गए त इहाँ आई जाए, इहाँ गए त इहाँ आई जाए। ई गजोधरा के सड़ुआइनिया पुअरा बैठी और 10-12, हाँ, 10-12 बोझ है हो। लेकिन इस तरह न कहबे के, डायरेक्ट चली कही कि हमार पुअरा चुराए ही, त के जाने डराए के बताई दे। रुका, नहीं बतावत है हम। ऊ वाला चोरी त पकड़ाए के चला, अभी पुअरा फटाफट उठाई के बटोर बटार के धई दे, नाई के जान बुढ़वा फिर न आई जाए। हे, हे, रुक जा। यारा, ये पुअरा चोरी करके ले जात है ना? हमारा ही हो ना? नाई बुढ़ऊ, हमार पुअरा बाटे। अच्छा, अच्छा, बताओ जल्दी, बताओ, हमारा ही हो ना? के नाई, हमार बाटे। पहले बताओ, जल्दी बताओ, के देस हमारा पुअरा हई? हाँ, तोरे पुअरा बा। अरे राम रे, ई तो हम झूठे के सहिए में चुराए हैं। करे, कैसे पूछ के चुराई है? हैं? पूछ के ना चुराए बुढ़ऊ। हैं? अच्छा, ये बताओ, केहू पूछ के केहू सामान चुरावत है? तू उहे पूछत है, हम काहे त चुराई है कि? अब चोरी नाई करे है। हाँ। वही खेते में पड़ा रहा है, तो हमके के जान दूसरे के उठाई ले जाए, ऐसी अच्छा हम ही उठाई के यहाँ रख लेत है। अरे राम रे राम, खेते में, खटिया पे, घरे में कुछ सामान अगर पड़ा है, तो ओके तू तै चुराई के ले चली जाबी? चोराई के नाई, हाँ। उठाई के। चोरी रात के कई जात है, दिने कई अब बताई के हम ना दिने में ले चलत हई। अब यह चोरी थोड़ी न करत हई हम। कहाँ? हाँ? कहाँ? घरे अपने। केथा बदे? हाँ? अब घरे अपने केवाड़ी में बंद करके तई के कुल काम करवाई और ही रखब तई के भैंस गोरू कुल करवाई। बुढ़ा, ए बुढ़ऊ, छोड़। नहीं तो ये चोरी थोड़ी न करत हई हम। ई तो हम तई के लिया जात हई ना, चोरी जैसे हम तोहरे घरे के नौकरानी थोड़ो नहीं हमसे काम। अरे राम रे राम, नौकरानी ना हो, ई चोरी जवन करत हई, हाँ? करे तोहरे समझ में ना आवत, हम तो कहाँ कहीं ना करत रहे, हम सोचे पुअरा का करे ई चोराए, अच्छा। लेकिन बताओ पुअरा चीज चोराई लेता ही। ई बतावा, हाँ। सामान तोहार हम चोरी ना करे ही, यहाँ पड़ा बा, लई जाए खोद लई के चला जा। लेके चला जाई ना? हाँ। चोरी नाहीं करे ना, चोरी ना करे। वहाँ रखा रहा, वहाँ से तोहार कसम, चोरी नाहीं करे है। कहा तो तोहरे माई के कसम खाई जाई, तोहरे बाबू के कसम खाई जाई। नहीं तो अपने माई बाबू से कसम खो, हमरे मेहरारू और माई का कसम खाबी रे, हैं? और तोर चोरी छूटे ना, अब तैके जेल भेजवाई तब सही रहे। ए, चला। बुढ़ऊ, तोहे सही बताई ना, तो ई पुअरवा तोहार बेटवा लियाई के यहाँ रखे हैं। तोहार कसम, झूठ नाहीं कहत है। हमार बेटवा? और का, अपने बेटवा से जाके पूछा। चल तही से पूछवाई बा, चल। कहाँ गई रे? आवा, आवा, एकरी हरामी का आँख मारे, बतावा, इतनी बड़ी चोर हो गई। हे भगवान, एकर बियाह शादी कैसे होए? का बताई, आज सारे गजरा घरे ले चलब ओरहन, ओकरे बाद अब पहिले अपने लड़का के मारी सारे के। इहे सार बतावा, पुअरा ढोए के खुदे यहाँ लियाई घरे से। हाँ, इतनी बड़ी हिम्मत होइ गई, पहिले ओके लतियाइब, ओकरे बाद गजोधरा के घरे चलब हम।